मैया रे दादा, अरे बाप रे, जरि गा हथवा हमार। का बताई बहिनी, ई बुढ़ौती में अब हमसे खाना पानी ना बन पाई। अरे बाप हो, दो दो ठो बेटवा हइन हमरे पड़वा अस, लेकिन महतारी का दुख तकलीफ नाई देखी जात है। शादी बियाह का नमवे नाई लियाथिन। जब बियाह का छेड़ा तो कौनो न कौनो बात कहि के टूल टार देथिन टार। पता नहीं उनके मन में का चलत बाटइ। जनी कहिया हमें खा पानी घर के काम बूझ से छुट्टी मिली, हम बैठ के खाई पतोहन का हाथ है। पता नहीं कहिया हमें सुख मिली। अम्मा, ए अम्मा। का हुआ बिटिया? बुआ के फोन आया बाटे अम्मा, ले बतुआइ ले। ला बिटिया ला, देखी का है, बुआ फोन किया है। होई गे अम्मा, तो टिफिनिया पैक कर दे, हमें लेट होत बाटे कॉलेज जाए के। ना भैया तैयार है नहाए धोए के ऑफिस जाए के लिए, तो उन्हों लोग का टिफिन पैक कर दिया। हाँ बिटिया, होई गा बाटे रोटी सब्जी, जा तू टिफिनिया ले आओ, पैक कर दी जा भैया का और अपना। ठीक है अम्मा। Hello, hello, hello. हाँ नंदरानी, गोर रखी था। खुश रहा भौजी, खुश रहा। का करत हियो? का करा बहिनी, ये अपन ड्यूटी पूरा करत हई, खा पानी बनावत हई, रोटी सेकत हई। अरे भौजी, कब तक अपना रोटी पोइबू? ई उमरिया में काम बूत करबू? हाँ, बड़का बेटवा बियाह शादी करो, पतुआ उतुआ लइके आओ, तनी सुख लियो। हाँ, बतिया तो सही कहत बाटी, पतोहे का तो अब सुख चाहबे करी हम्मे, काहे कि अब हमसे काम बूत नाई हुआ था बहिनी। लड़की उड़की कौनो नजर में हुआ तो बताओ, कई लेब बियाह वही सलिए लगनिया में। हाँ भौजी, वही नाते तो हम फोन किए न है। हमरे नजर में ना एक ठो लड़की बाटी, बहुत अच्छी और बहुत संस्कारी बाय। हाँ तो संस्कारी चाहबे करी, जौन आवे अपन घर दुआर संभाल लिए, हमरे सबके चिन्हे कि हमार सास हुए, हमार ससुर हुए, हमार नंद हुए, हमार देवर हुए, अपन परिवार लइके अपन अच्छे से रहे, करे खाए। ई कुल मेर के हमें लड़की चाही बहिनी। हाँ तो वही कुल मेर के लड़की बाटी हूँ। हाँ, अपन परिवार लइके चली बढ़िया से। हाँ, टेंशन ना लेव ओकर कुल का। लड़किया हम देखे हई, तनी दहिया से थोड़ी मोटी बा, लेकिन बहुत समझदार बाटी। अच्छा, अच्छा नंदरानी, अपना जब देखे सुने हऊ, तो बढ़िया देखे होबू। बस खाली हमार बेटहनवा हाँ कहि दिया है। हाँ, वो तो सदिये नमो लिए छनछनाए जात है। न जानी कब बियाह शादी करिहे। अरे वो जब करिहे तब तो छोटके का हम करबै। कहूँ कौनो लड़की उड़की के चक्कर में तो नाई पड़ा बाटे भौजी, तनी देखियो। हाँ, बियाह शादी कइके ना चलावे लव मैरिज। हाँ, नहीं तो जौन सपना कुल देखे हो ना पतोहे के कि आई, हमें बैठ के खियाई, हम राज करब, हम सुख भोगब, तो कुछ ऐसन हुआ ही नहीं, नहीं। लव मैरिज वाली लड़की ना बड़ी दुष्ट हुआ थी। कुछ करिहे धरिहे नाई, कुल काम बूत ना तुही कुल करे के पड़ी, बैठाई तुहे ओका खियावे के पड़ी, उ ना खियाई तुहे उहे। लव मैरिज वाली तो कान खोल के सुन लिया भौजी, लव मैरिज वैरेज बियाह हुआ किहू ना। हाँ, अरेंज मैरिज करो बढ़िया देख ताक के, जानो आवे दुल्हन बहुरिया तो खवावे पियावे बनाई के, ना कि तू बनाओ खियाओ। सही कहत बाटी बहिनी, हम लव मैरिज ना करे देब अपने बेटा मन का, हम करे देब तो अपने मन का देख ताक के ही अपने बियाह कराए, अरेंज मैरिज। हाँ तब का भौजी, अपना देख ताक के कराओ, और जो लड़की हम देखे है ना वो ठीक ठाक बाटी, और ना भरोसा हुआ तो चला आओ घर भर देख ताक लियाओ। अरे कैसन बात करत बाटू नंदरानी, भरोसा काहे नाई बाटे? बहुत भरोसा है। जब अपना देखे सुने हू, पसंद किए हू, तो हमन के कौनो जरूरत नाई बाटे देखे ताके का। बस बेटहना उनका मनाई लियाई और जौन तार भैया इन उनसे कही, हाँ, अपने ई लगनिया में बियाह शादी कराई दियाई। ठीक बाटे भौजी, तब बातचीत कैली तो बतायू। हाँ, हम रखी थे फोन। ध्यान दियो, लव मैरिज बियाह करे ना दियो, बताई दी थे, जहाँ तक कियो अरेंज मैरिज अपन देख ताक के कियो। ठीक है बहिनी। अरे अम्मा, आज कुछ ज्यादा नहीं रोटिया मोटा बाटे। मोट हुआ चाहे पातर हुआ बेटवा, खाई ले उहे जौन बनाए है। एक तो कैसे बनावत है, ऊपर से मुँह में छिछिन पारे हौ। शादी बियाह कैले दुल्हन ले आओ, पातर पातर रोटी बनाई के दिया, ई खाया। घुमाए फिराए के अम्मा हमार सदिये पे ले आवत ही। त का करी बेटवा, जिंदगी भर बनाई के हम खिएबे करी, हैं? जांगर धरा बाटे हमरे। ए बनवारी के बापा, तार दीदी फोन किए रही, एक ठो लड़की देखे हैं बनवारी खातिर, कहिन कि बहुत नीक बाटी और बहुत संस्कारी बा, तो ना हुआ वही से बियाह कराई दो ही लगनिया में, हमसे अब काम बूत होई वही नहीं, बताए दी था। अरे अम्मा, ऐसे कैसे हमार शादी कराए देबे केहू से भी? हम ऐसे केहू से शादी ना करबे, हम अपने मन के शादी करब। हम एक लड़की देखे है, हम वही से शादी करब। का कहत बाटे बनवारी बेटा? तोहर कहे का मतलब तू लव मैरिज बियाह करबा? हाँ अम्मा, हम लव मैरिज बियाह करब। अगर लव मैरिज बियाह करबा ना बेटवा, तो हमार मरा मुँह देखबा, बताई दी था। लव मैरिज बियाह करिहे, लव मैरिज। अभी तक नहीं सबका बनाए खियावत है, बिहान का उनहू का बनाए के खियाई। अरे लव मैरिज वाले ना काम वाम नाई करती। हाँ, मनबढ़ रहत ही मनबढ़। हाँ, तो हमने हम बनाए खियाईब। अपने शौक में रहत ही अपने शौक में, कौनो काम बूत करिहे नहीं, तो का फायदा बाटे बियाह शादी करे के, जब हमें सुखे ना मिली। अरे हमहू चाहित है पतोह आवे, हमहू के सुख मिले, हाँ, बैठे बैठे खाई और अच्छे से सुख से रही, पतोह के सुख भोगी। अरे अम्मा, जैसे सोचत हू, ऐसन कुछ भी नाई हुई। हाँ, जौन हम लड़के देखे है ना, जौने पसंद करी थे, वो बहुत अच्छी बाटी, बहुत अच्छे से रही अम्मा। तुम्हें बनाई के खियाई, तार सेवा पानी कुल करी, पतोहे के सुख भोगबू अम्मा, अगर वो घर में आई जाई तो। अब बात का एक्के बात बेटवा, अगर लव मैरिज बियाह किहो अपने मन का, तो हमार मरा मुँह देखबो, हम अपन जनवा त्याग देब, त्याग, एका जान लिहाओ। लव मैरिज के खिलाफ है, लव मैरिज बियाह नाई करे के बा तो नाई करे के बाटे। तार बुआ एक ठो लड़की देखे ताके है, वही से तार बियाह होई। समझाई लो बनवारी के बप्पा अपने बेटवा का है। हाँ, समझाई लो कि लव मैरिज बियाह नाई होई तो नाई होई। ए बनवारी बेटवा, जैसे तोहर माई कहा थी बच्चा, वैसे ही कई लियो, नहीं तो देखत बाटू कितने गुस्से में है, लव मैरिज के खिलाफ है। अगर तू बियाह शादी कई लेबो लव मैरिज और कुछ कई ली तोहर माई, तो हम का करबे? हम तो अकेल हो जाबी बुढ़ौतिया में। माई खातिर मान जा बेटवा, मान जा, नहीं तो कुछ कई ली तो जिंदगी भर पछताबो। हाँ, तो मान जा, जौन तोहर बुआ देखे ही लड़की, वही से दिन तारीख धई का बियाह तार कराई दी थाई। ठीक है पप्पा, जैसे आप लोग चाहो वैसे ही होई, नहीं करब हम लव मैरिज बियाह। अरे बाप रे बाप, अम्मा तो एकदम से सख्त बाटी लव मैरिज के खिलाफ। हमार का होई दादा? 2 महीना बाद। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। चला भौजी, परछ वरछ के होइगा, अब अपने पतोहे का और बेटवा का लइ चलो कमरा में। नंदरानी, लइ चली था। दूसरे दिन। चलो भैया, बेटवा के बियाह तोहरे भी निबुक गए अच्छे अच्छे, घर में पतोह आइगा, भौजी अब बैठे बैठे खटिया अब खाए पतोहे खाते बनावा। हाँ दीदी, पतोह आइगा, अब हमार बूढ़ा का छुट्टी मिला काम बूत से। हाँ, अब हमार बूढ़ा आराम करे, पतोह बनाए बनाए दिए, खाई हमार बूढ़ा। ए नंदरानी, का खाबू खाना पानी, का बनाई? अरे भौजी, अब आराम करो, आराम। तुहे खाना पानी के बनावे जरूरत नाई बाटे, पतोह आइगा, पतोह तोहार। वैसे भी आज तोरे पतोहे का चूल्हा छुआई का रसम बाटे। हाँ, तो नीक नोहरा कहि दो बनावे अपने पतोहा से, बनाए बनाए खियावे। अपना लियो छुट्टी, हाँ, काम बूत से, आराम करो, आराम। हाँ, एक दाई चूल्हा वाला छुआई दो, ओकरे बाद बताई दो कि कैसे काव करे का बाटे, अपन घर दुआर संभारे और करके खियावे। हाँ अम्मा, बुआ सही कहत बाटिन। अब भौजी आइ गई है, भौजी का कुल दइ दो संभारे घर दुआर काम बूत, अपना लियो छुट्टी। हाँ नंदरानी, बतिया तो सही कहत बाटू। तो चूल्हा छुआई का रसम हुआ, पता नहीं दुल्हनिया तैयार वैयार भई कि नाई। आओ चलो संघरिया दीदी, तब देख ली, बताई दी का बनावे के बाटे का नाई अपन दुल्हन का। हाँ भौजी, चलो दुल्हन कमरा में, समझाई देवा जा का बनी का नाई, अपन चल के बनावे खियावे। ठीक है नंदरानी, आओ चलो तब दुल्हन का कमरा में। चलो भैया लोग, अब हमार पतोह आई गए। हाँ, बूढ़ा क हमरे छुट्टी मिल गए काम बूत से। अब हमार बूढ़ा भी बैठ के खाई है, हमार पतोह बनाए बनाए दिए खाई। चली हम बाहरे देखी का होत जात बाटे, खेत में पानी नहीं भी चलवावे के, ना हुआ हुआ काम कई ले जाई का। अरे, ई तो दुल्हनिया सूती बाटी, लागत है नहाए धोए के फिर सोई गए। वैसे करबे का करे बेचारी, नहीं समझ में आए होई तो सोई गए। जगाई अब अपने दुल्हन का। ए पतोहिया बच्चा, ए दुल्हन। काहे परेशान करत तू? सूते दो ना, हमें नींद आवत है। अरे भौजी, ओका लागत है कि हम अपने घरे है नैहरे में, भुलाए गए कि हम शादी कइके ससुरारी में आई। ओका लागत बा हमार माई जगावत ही, जगाओ बस दिलाओ कि हम होई तार सास। अब उठ के देखो कैसे टन से बैठी। ए दुल्हन, ए पतोहिया। का हुआ बूढ़ा, का चिल्लात बाटी मुड़वे पे? सूते भी नहीं देती सुकून से। अरे दुल्हन, नींद नाई पूरा भा का तहार? सूते देबू सुकून से तब न पूरा होई। चिल्लात बाटी मुड़वे जरी आई के दुल्हन दुल्हन कह के। का घटा बाटे तहार, बताओ? का घटा बाटे, का चाही तुहैं? अरे नंदरानी, ई कौन मेर का जवाब दिया ता बाटी? तू तो कहत रही कि बड़ी संस्कारी बाटी, छोटे बड़े का बहुत अच्छे से इज्जत करती। ई कौन मेर बोलत बाटी, ई नंदरानी? अरे भौजी, हमरे खुदे शॉर्ट लागत बा कि ई कौन मेर बोलत बाटी। हट तनी अगवा, हम बतुआई तनी। अरे ए दुल्हन, रतिया भर पहरा हरा दिहू है का, तहन नींद नाई पूरा भय? ई नैहर नाई, ससुरार है, ससुरार तहार। उठ के चलो अपन नहाओ धोओ, तैयार वैयार होई का, चूल्हा छुआई का रसम है। चल के कुछ बनाओ नीक नोहरा, अपने ससुरार वालन के बनाई के खियाओ। ए चश्मैया, हम का नौकरानी होई, चल के बनाई सबके खियाई? हम ना बनाई बनाई खाना पानी, बता दी था। अरे दुल्हन, कौन मेर बोलत बाटिउ? ससुरारी में हर लड़की अपने ससुराल में बनावत ही, खियावत ही, तो का नौकरानी बन जाती? वैसे तुहू का करे का पड़ी। अब बियाह शादी कई के लइके आई तब बनाए के खिएबू पिएबू नाई? अच्छा बूढ़ा, यहाँ नाते हमें बियाह के लइके आई है, हैं? कि हम आइब तो तुहे बनाइब खियाइब, माजब धोइब, तहार सेवा पानी करबे? तो ई कुल ना तू सोचो कि तहार सेवा पानी करब, तहार हम बनाई खियाइब। हाँ, हम ना कुछ करब अरब, ना हम नैहरे में कुछ करत धरत रहन, ना हम यहाँ पे करब, हमसे ना उम्मीद उम्मीद रखियो कुछ। अरे नंदरानी, ई कुल का सुनत हई? तू तो कहत रही कि कुल कामे में आगे बाटी, बनावे, खियावे, माजे, धोए, आ ई तो कहत बाटी हम नैहरे में कुछ नाई करत धरत रहन। अरे भौजी, अब हम का बताई, हमहू कभो मिली जुली नाई रहन, तार जौन नंदुआई रही, ननही कतुआ के बिटिया हुए, अब हमें लाग कि देखा बतावत हईन तो हिसाब से ठीक है होई, अब केउ जानत थोड़ी ना रहा कि हम के निकल जाई। ज्यादा खुसुर फुसुर करा ना, निकला ई कमरा में से और एक कप चाय बना के लेके आओ हमरे खातिर। चाय पानी पी के तब हम नहाबे, और नहाए के बाद तुरंत हमें खाना चाही, खाना। सुनती हो बूढ़ा, खाना बनाए के रखो, अब हम नहाए के आवत हई। अरे बाप रे बाप, का सोच के हमरे सब अरेंज मैरिज भैया का बियाह करावा गए, और का निकल गई अम्मा। एक से अच्छा तो भैया लव मैरिज ही कई के लइका आए होतिन। जाओ, निकलो यहाँ से, सुनाई नहीं पड़त बा तोहरे लोग का? निकलो जल्दी से यहाँ से, चाय बनाए के लइका हमरे खातिर। ए भौजी, हाँ चलो, चलो चाय बनाए के लाई के दे दियो, नहीं तो बना तो और रिश्तेदार के सामने ना तांडव ना करई दादा, हमें तो बड़ी डेंजर देखात बाटी अब। जाओ नंदरानी, कहाँ ले गई, डुबाई दी मैं हमरे बेटवा का। आई बड़ी हमसे काम कराए वाली, अरे हम बैठ के खाए वाली हुई, ऐसे देहिया शरीरिया हमार नाई बना बाटे, बैठ के खाए है तब बना है, तो ऐसे गलाई देब का काम कई कई के अपन तिया शरीर। का हम चाय पी ली तब जाई नहाई। ए नंदरानी, कुल का हुआ त बाटे हमरे साथे? सोचन पतुआ उतारी थे, सुख भोग बैठ के खावे, काम बूत से छुट्टी मिल जाई, घर संभारे वाली हमार पतुआ आई गए, लेकिन ई तो कुल उल्टा होई गए नंदरानी। ए भौजी, हम खुदे शर्मिंदा है कि हमरे कहे अपने बेटवा के बियाह करैबो कियो, तो ई मेर का लड़की मिल गए। सोचा गए अरेंज मैरिज बियाह करावा जाई तो अपन आई घर द्वार संभारी, अच्छे से रही, खवाई बनाई, तो लोग हमसे भी। हाँ, अभी तक सुने रहे लव मैरिज वाली लड़की नाहीं ठीक रहती, नाहीं समझती हैं, अब तो अरेंज मैरिज वाले से भी भरोसा उठी गए। ए बूढ़ा, चहवा बना कि नहीं? इतना टाइम लागत है। दादा रे दादा, चिल्लात बाटी। ए बिटिया, जा तो छलनिया और कपा ले आ, चाहवा छान के ले जा, दे आओ। अम्मा, जाइत है। अरे पतोहा, यहाँ का करे आई गए? चलो कमरा में, भेजाई दी था चाहवा। आई, अब हम ही पियब चाय अब। ए बूढ़ा, उठा तो खटिया पर से, उतरा तो। ला बूढ़ा, चाहवा यहीं बैठ के पी लियाई। ले भौजी, पी लो चाहवा। अरे बनवारी के अम्मा, का बनावत बाटी पतोहिया अपने पहिले चूल्हा छुए के रसम में? कैसन अपना चूल्हा किनारवा बैठी है? पतोहिया कहाँ बाय? ए भैया, पतोहिया वो देखो खटिया पर चढ़ के बैठी बाटी तोहरे पीछवा। अरे दुलहिन, कैसन तू खटिया पर चढ़ के बैठी हो? सास लोग नीचे बैठी, तू खटिया पर बैठी है, ई शोभा देत बा तुहैं? हाँ बुढ़ऊ, हम इंसान नहीं हुई, हम खटिया पर नहीं बैठ सकतन का? अरे दुलहिन, तनी अदब करो, ई तार ससुर हुए, मुड़ उघारे बैठी हो, तनी ओढ़ ओढ़ लियो, बैठ सका तू खटिया बैठो, लेकिन मुड़ा वड़वा तो ओढ़ लियो बहिनी, ई तार ससुर हुए ससुर। ए सासू अम्मा, ससुर हुए चाहे भसुर हुए, हम तो ऐसे रहब। हाँ, ई ना सोचू कि ससुर और भसुर का आगे में एक हाथ का घूघ उठ लिया बाय। उ कुल में की हम लड़की उड़की ना हुई, समझियो? हाँ दुलहिन, इहे कुल तहर माई सिखाए के भेजे हई? हमार माई इहे कुल सिखाए के भेजे हई। का कई लेबू, कुछ कई लेबू? अरे दीदी, ई कुल का हुआ तो बाटे हमरे घर में? अरे भैया, अब हम का बताई, गलत लड़की पड़ी के तोह लोग के पल्ले। ए, सभे यहीं बैठा बाटे, खाना होई का का अम्मा? नाही बेटवा, बनत बाटे खाना। ए बेटवा, तनी अपने मेहररुआ का समझाई, देखत बाटे ससुर के सामने खटिया चढ़ के मुड़ उड़ उघारे बैठी बाटी। देख ले, तनी समझा बेटवा ओका, ससुरारी में कैसे रही जात है, छोटे बड़े का अदब कैसे कई जात है, ओका समझाओ। ए बुढ़िया, तोरे डर नहीं लागत बाटे, हैं? हमरे ही सामने हमरे मर्दे से बुराई बतुआत बाटी हमार। सही केउ कहे बाटे, सास नंद केउ क होती नहीं, चुगलखोर होती, चुगलखोर। दाँव मिलत नहीं कि झगड़ा लगावे लागत ही, आ हमरे समनवे बैठी बैठी लगावत बाटी। देख बनवारी बेटवा, देख कैसन उल्टा सीधा बोलत बाटी। केउ कही ये नई नवेली दुलहिन हुआ, अभी कल ही उतरी है। ऐसे लागत बा कितने साल से आवत जात बाटी, कैसन लड़त बाटी, देख ना बेटवा। का सोचे रहन, का होई के सोचन दुलहिन उतारी थे। सुख भोगबै, पतोहे खाते खाबै, लेकिन ऐसन कुछ भी नहीं लागत बा हम्मे बेटवा रे। हाँ भैया, सुबहिये जगावा के कि चल के नहाए धोए के चूल्हा छुआए के रसम करो तो कहती हम ना बनाए खियाए, हम ना बनाए, ना ही नैहरे ना हम करबै। ए अम्मा, अब हम का बताई, अरेंज मैरिज कराए हो ना बियाह, तो तोहर लोग समझाओ, हमसे ना कुछ कहो हो। ए बेटवा, कइले बेटवा, नीक बाटी लड़की, नीक बा, संस्कारी बा, घर दुआर संभारी, हैं? तब संभरुआओ अब, अपने मन के बियाह जब कराए हो सब है, हम का करी, हमसे का वरहन दिया बाटे हो। जाइत अपने कामे, ई समझो तोहरे लोग। का हो बूढ़ा, करी शिकायत, हैं? भरि गए तहार पेट शिकायत कई के, तो तहार पेट भरि गए होई शिकायत कई के, लेकिन हमार पेट ना खाली है, खाली। तनी जल्दी हथवा गोड़वा चलाओ और जल्दी से खाना बनाओ, हम खाई, भूख लाग बा हमरे। वैसे का बनावत हो खाने में? दाल भात और रोटी सब्जी। दाल भात और रोटी सब्जी फलानी ना खइहैं। हाँ, ई सादा गोदा खाना हम ना खातन। हमें चटक मटक चाही, चटक मटक। मटर पनीर का सब्जी, पूड़ी, खीर उर बनाओ। अरे पतोहिया बच्चा, अपना तो कुछ करत धरत नाई बाटू। तहार रसम बता, रसम भी नाई पूरा करत ही। अब बूढ़ पुरनिया होई के जौन बनावत ही, तौन खाई लियो ना। कहाँ से मटर पनीर और पूड़ी सब्जी बनावो, नाई बना पइहैं। वो नाई बना पइहैं बुढ़ऊ, तो तू बनाई डालो, लेकिन खाब हम तो पूड़ी सब्जी खीरी। हम दाल भात ना खाब तो ना खाबै। जाइत हम अपने कमरा में, पूड़ी सब्जी खीर बन के तैयार हो जाए तो लाके हमरे कमरा में पहुँचाए दियो। ए महारानी विक्टोरिया, देखा कैसन मुँह लटकाए के बैठी है, जैसे कि मर वर आई गए बाटे। मोड़ी में हमार कपड़ा नहाए धरा बाटे, जाए के धोए डारे तो धोए के फैलाए दे जा, बैठो ना मुँह लटका लटकाए के। तुमसे कहा था ये नंदरानी, सुनत हियो? हाँ, हाँ, हाँ भौजी, सुनत हई। अब तो जाए के धोए डारो हमार कपड़ा, और खाना हो जाई तो हमरे कमरा में पहुँचाए दियो। बहुत बड़ा गलती होइगा, बहुत बड़ा गलती होइगा। बेटउआ से हाथ धोए बैठन, पतोहियो से हाथ धोए बैठन। बेटउआ हमार कहत रहा कि हमें अपने पसंद के बियाह करे के बाटे, काश वही पसंद के पतोहिए लाए होतन त के जाने नीक मिल गए होत। बेटउआ से पतोहिया के शिकायत करो नहीं सकतन कि तोहार मलकिनिया ऐसे करत बा, वैसे करत बाटे। हम जोर जबरदस्ती से बियाह कराए ही तो भोगी के हम ही भोगब ना। अरे दादा रे दादा, एक ही दिन में पूरा घर सिर पे उठाई ली। एकरे साथे जिंदगी कैसे बीती हो नंदरानी, कैसे बीती हमरे सबका? का बताई भौजी, जौलिक बीती तौलिक बिताई, ना बीती तो अपन अलगे बिलगे कई दिहो और हम का करी? एक साल के बाद। मलकिन, अब बाय तबियतवा तहार आराम? हाँ बनवारी के पापा, बाय थोड़ा आराम बाटे। बिटिया ना हो तो मुँहे जूठ ना लागत। एक ठो पतोह आए बाटी, साल भर के दिनों रह गए, कहियो एक गिलास पनियो ना गरमाई के दियो कि हेलो बूढ़ा पी लियाओ, सेवा सत्कार के तो छोड़ी दियो। अघाई गए पतोहे से अघाए। ओ करावत बा अरेंज मैरिज बियाह, अघाई किया है। तुहूँ अघात बाटू, संघरिया हमहूँ अघात है, हमहूँ पिसात है गोहूँ में, चक्की में एकदम से। अम्मा, छोटका भैया कब की अरेंज मैरिज बियाह हुआ ना कराओ, बताई दी थे केहू कहे पे। ए बिटिया, एक ठो खराब निकल गए तो का सभे खराब निकल जाई? सभे एक्के मेर नाई होत है बिटिया हो। अरे मतलब अम्मा, हमार अरेंज मैरिज बियाह करइबू? का चाहत हो बेटवा, अरेंज मैरिज नाई करबो तू? भैया का अरेंज मैरिज बियाह कराए के अघात बाटू, एक ठो और कहत बाटू करे के। कान खोल के सुन लेव अम्मा, हम अरेंज मैरिज बियाह नाहीं करब। हम लड़की पसंद किए, हम वही से बियाह करबै। बेटवा, तोका जौन लड़की पसंद बा ना, तोर बियाह वही से होई, वही से। हाँ, पहले रहे तो तोहर माई के पसंद के भय रहा, लेकिन अब ना तू अपने पसंद के लइका आओ बेटवा। हाँ, लइका आओ। का कहत बाटे हो बनवारी का बापा? जौन कहत हई बनवारी क अम्मा, तौन सुन लियो। हाँ, अपने मन के तो ठू पतोह लइके आए रही हूँ, ना बेटवा से कुछ कहे लायक हूँ, ना अपने आप से कुछ कहे लायक है, केहू से कुछ कहे लायक है, हैं? तो अब की बेटवा के मन के कई लेवे दियो, कल के वो कुछ गलती करी तब कम से कम बेटवा से तो कहे लायक रहबू। सही कहत बाटे बनवारी का बापा, गलती पे गलती, गलती पे गलती करत बाटी, आज साल भर से बर्दाश्त करत है, काहे कि हम जबरदस्ती अपने बेटवा का बियाह करायन है। अपने मन के उहो लाए होत तो कहे लायक रहतन ना कि कौन में लइके आए हैं, लेकिन जब हम अपने ही पसंद के लइके आए रहन तो का कही हम कैसे? जाए दे छोटका बेटवा हो, तुम्हें जैसे करे के बा तैसे करो, कौनो हमें दिक्कत परेशानी नाहीं बाटे। नीक मिल गई तो ठीक बाटे, नाहीं नीक मिली तो नसीब, देखा जाई। बनाए खियावत है, माजत होई, धोवत है, उन्हों अगर ऐसा आई गई तो उन्हों बनाए खियाए, नसीब से ज्यादा थोड़ी ना कुछ मिलत है। जा बेटवा जा, कइले अपने मन के बियाह। ठीक है अम्मा। कहा था अरेंज मैरिज का बियाह नीक रहत है, लड़की समझदार मिला थी, घर द्वार अपन से संभाल के लइके चला थी, लेकिन नाहीं ऐसा न बाटे। जब लव मैरिज वाली लड़की नाहीं सही मिला थी तो अरेंज मैरिज वाली का मिली है? लइके आवे, नहु लइके आवे, एक जनी तो कई के खियावते है, वनहु कई के खियाई और का। नसीबिया में जौन रही तौने मिली, ऐसे ज्यादा ना मिली। हाँ, हमार नसीबिया करमवे फूटा बा, पतोहन का सुख ना लागत बा हमें मिली। 10 दिन बाद। अम्मा, ए अम्मा, बप्पा, ए बहिनिया, अरे निकल बहरवा, देख के का लइका है। के का लइका है बेटवा? अरे अम्मा, तोहर पतोहिया हो, पतोहिया, हम कोर्ट मैरिज बियाह कइलियन अम्मा। अरे बेटवा, ई है तोहर पसंद हो जींस और टी शर्ट वाली? अरे अम्मा, सुंदर तो है भौजी छोटकी, कितनी सुंदर है, देख कितनी गोरहर है। का बनवारी के अम्मा, लड़के जहाँ खुश रहे वहीं खुश रहो, मुँह ना बनाओ अब। ए माँ माता जी, पहिनावा ओढ़ावा से तभी नाहीं मालूम पड़त बाटे कि इहो संस्कारी होई। एक मिली तो वैसे खुला साड़ी से घूमत ही, एक ठो और आई के जींस टी शर्ट वाली। दादा रे दादा, अब का होई हमरे सबका हाल ददाई। कुछ कहा तू का सासू अम्मा हम्मे? ए दादा रे दादा, ई मटकी कहाँ से आई गे दादा ई? अरे दुलहिन, हमार कहाँ इतना हिम्मत बा जौन हम तुहे कुछ कहबै? हैं? तुहे हम कहाँ कुछ कहत हई? अब तो कहियो भर भी ना बता दी था। अरे भौजी, आज शांति बनाए रहो। देखो तोहरे खातिर देवरान लेके आई, देवरान। ले आओ, आरती उरती उतारो अपने देवरान के। अरे दादा रे दादा, जैसे कहूँ का महारानी लेके आया है, चली उनका आरती उरती उतारे। हम काहे आरती उतारी? तोरे माई दीदी हैं, उतरुआ आरती उरती। ना रे पतोहिया बच्चा, तू ना आरती उरती उतारा। और तू कैसे निकल गयो कमरा में से अपने बाहरे? हैं, थक वक जाबू, जा तू आराम करो, जाओ। आरती उतारे के लिए हैं हमारे बूढ़ा, उतार दी हैं, जाओ तू। बनवारी के माई, आरती थाल ले आओ, उतारो बेटवा पतोह का आरती, ले चलो उतार के अंदर। रुक अम्मा, तहीं रुक, हम लेके आवत है आरती थाल सजाई का। ठीक है बिटिया, चले आओ। दूसरे दिन। चलो दादा, सुबियार होई गए, चली अब कामे में अपने लागी, झाड़ू पोछा लगाई, गाय गोरू करी, ओकरे बाद फिर चूल्हा उल्हा बारी। मैं छुट्टी ना मिले वाला है भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग। अरेंज मैरिज बियाह कई के पतोह ठू उतारन, जब वो कुछ नाई करत धरत बाटी, त ई जींस पैंट टी शर्ट वाली करी, ई तो और ना करी, हमही का कुल करे के पड़ी, त केकर इंतजार करी? चली अब जल्दी से उठ के झाड़ू उड़ू लगाई, ओकरे बाद फिर नहा धोए के चूल्हा उल्हा बारी, चाय पानी बनाई, नहीं तो हूँ बच्ची लाए लगी हैं चाय पानी खाती। अरे नसीब में नाई बाटे कि सूत के उठी और दू दू ठो पतुआ हैं, लाई के चाय पानी कुल आगे हमरे धई दिए। हाँ, हमार नसीब नाई बाटे वह मेर के। हाँ, हमार सपना सपने रही गए कि पतोहन से हम सुख भोगब, कुछ ना भोगब भोगब, उल्टा हमही कुल करे के पड़ी। एक जन के तो करते है, एक ठो और आई गई जींस पैंट वाली, अब एनहू के करे के पड़ी, एनहू के बनाई के खियावे के पड़ी हमें। अरे बापो, हिम्मत नाई करत कुछ करे धरे के, लेकिन का करी, भगवान जब नाई सुख भोगावत बाटिन तो कहाँ से भोगब? सासू अम्मा। अरे दादा रे दादा, ई का देखत है दादा? ई छोटकी दुलहिनिया हुआ, साड़ी पहिने बाटी, आ घूघूट माथ बराबर लिहे बा। ई कुल हम सपना तो नाई देखत है दादा, ई कैसे होई गए? अरे सासू अम्मा, कौनो सपना अपना नाई देखत बाटू, हमही होई, हमही, तहार छोटकी पतोहिया। अरे दुलहिन, ई कैसे चमत्कार होई गए? कलिया जींस पैंट पहने रही, आज साड़ी, माथे पे पल्लू, हाथे में सुबेरे सुबेरे पूजा के थरिया, इहो कुल तू करे लियो? हाँ सासू अम्मा, बिना सुबेरे नहाए धोए पूजा पाठ किए हम मुंह में पानी नहीं डालतन। नहाए धोए के भगवान के पूजा पाठ भोग वोग लगाई के तब हम कुछ खाइत पीत है अम्मा हो। अपने से बड़े के सबके सुबेरे गोड़ छुई के आशीर्वाद ले लीत है, तब हम दूसर कोनो काम करीत है अम्मा। हमार महतारी बाप इहे कुल संस्कार सिखाइन सासू अम्मा हो। अरे बाप रे बाप, आज तक 1 साल होइगा बड़की पतोहिया, कब्बो जो जल्दी उठ के नहाए धोए के पूजा पाठ कई लिए हुए, कब्बो नहीं। आज पहली बार ऐसन भा है कि हमरे घर में हमसे पहले के उठ के नहाए धोए के पूजा पाठ कीस है। गोड़ रखी था सासू अम्मा, आशीर्वाद दिया हो। खुश रहो दुलहिन, खुश रहो, सदा सुहागन रहो। सासू अम्मा हो, पूजा पाठ तो होई गए, अब चाय नाश्ता खाना पानी काव बनी काव नहीं बनी, ओका बताई दे तो जाई, हम बनायो नहीं। तू बनइबू दुलहिन, चाय नाश्ता खाना पानी तू बनइबू? हाँ सासू अम्मा, अब से आपके कौनो काम करे के जरूरत नाई बाटे। घर के सारा जिम्मेदारी हमरे ऊपर सौंप देव, हम सब कुछ संभाल लेबे। हाँ, आपके हम खूब सेवा पानी करबे, कबो शिकायत के मौका नाई देब सासू अम्मा हो। हमें कुल मालूम है बड़की जीजी कैसे करत बाटी आपके साथे, तो आप टेंशन ना लियो, हम उ मेर के नाई है। होबो ना करू दुलहिन, होबो ना करू। हम तो कही कि अरेंज मैरिज कइके बियाह कइके लइके आए हई, तो जब वो मेर के निकल गई तो जींस पैंट वाली हो, तुहूँ ऐसे होबू। लेकिन दुलहिन तू हमें सरप्राइज दे दिहू सुबेरे सुबेरे, हम खुश होई गएन। हाँ, ऐसे ही हमें पतोह चाही दुलहिन, ऐसे ही जैसे तू है। हाँ तो सासू अम्मा, आप जैसे चाहत हो हम वैसे ही है, और आप जैसे कहबो हम वैसे रहबो वैसे। हाँ, बस खाली आप लोग खुश रहो, हम खुश करे और खुश देखे चाहित है आपका। बहुत अच्छा दुलहिन, बहुत अच्छा, बहुत अच्छा तहार दादा माई तुम्हें संस्कार दिए बाटिन। हम बहुत खुश है दुलहिन, बहुत खुश है। हाँ, ई वैसा लागत बा कि हाँ, अब हमहू पतोहे का सुख भोगब। हाँ, भगवान हमरे लिए भी कुछ सोच समझ के ही रखे रहिन, सुख भोगब हमहू। हाँ सासू अम्मा, बहुत भोगबू, हम खूब सेवा पानी करबे आपका। अब बताओ सासू अम्मा, का बनी नाश्ता पानी खाना वाना, तो जाई हम तैयारी करी। अब भैया बच्चा, जौन तुम्हें समझ में आवे तौन तू बनाओ, जौन तुम्हें अच्छा लागे ना तौन तू बनाओ, जाओ। ठीक है अम्मा। सासू अम्मा, ससुर जी, कैसन बना बा खाना? बहुत अच्छा, बहुत अच्छा पतोहिया बच्चा, बहुत बढ़िया खाना बना है। तोरे हाथ में जादू है, जादू, बहुत स्वादिष्ट खाना बना है। हाँ पतोहिया बच्चा, बहुत बढ़िया खाना बना है। तोरे हाथ के खाना खाई के ना खुश होई गए एकदम से। ए छोटका दुलहिन, सही बताई थे ना, तो हम तो एकदम भरोसा छोड़ दिए रहन कि हमहू पतोहे के हाथ के कबो खाना खाबे। हाँ, हम तो कबो नहीं सोचे रहन। ए अम्मा, खाली खनवे नाई, कुल चीजी में आगे हैं, कुल चीजी में। हाँ, ई ना सोच के लव मैरिज बियाह कई के आई ही त इनके कुछ ना आवत होई। बहुत अच्छी है, बहुत समझदार हैं। बेटवा, उ तो पहल के दिन जैसे तोहरे बड़की भौजी के जान गए रहन कौन मेर के ही, ऐसा आज सुबेरवा तोहरे दुलहिन के भी जान गए कि कौन मेर के ही। दोनों जन में बहुत अंतर बा, बहुत अंतर बा। हमार छोटकी पतोहिया जैसे हम सोचे रहन ना, एकदम वैसे बाटी वैसे। हाँ। बस बनवारी के अम्मा, ऐसे ही छोटकी पतोह के सोच विचार बना रहे और तहार सेवा पानी करे, जानो तहार सपना पतोह के पूरा हुआ। और ही किस्मतिया अम्मा फूटा रहा, जौन जबरदस्ती बियाह कराए दिहू, अरेंज मैरिज उ मोटकी से। जब से बियाह के लेके आई तब से भोगत हई, भोगत, झेलत हई, झेलत, एका समझ जाओ। अरे बेटवा, अब हम का बताई, हमहू पछताते हई। कहत रहे अपने मन के बियाह करे, तुहू कह दिए होते तो के जाने उहो नीक मिली होत। लेकिन का करी बेटवा, अब तो पछताए कुछ होए वाला है नहीं। एक महीना बाद। रे ए बिटिया, जा अपने छोटकी भौजी कुछ मदद उदद करवाई लियो। कपड़ा अंगना में पड़ा रहा धोए के, अपने ले जा फैलाया बिटिया। अरे अम्मा, तोका का लागत बाटे कि हम नहीं मदद करवाए होब? हैं? मदद करावे चले, लेकिन कुछ करही नहीं देती भौजी। जब से आही पूरा घर उन्हीं संभारे ही, पूरा घर के जिम्मेदारी उठाए लिए उठाए, खाना पानी, बर्तन, झाड़ू, पोछा, कपड़ा, कुछ भी नहीं करे देती, कुल अकेले करती ही। धोए चलन अम्मा, तुरंते आई छोड़ ली, कहती, "नहीं, नहीं, नहीं धोए के बाटे, हमरे रहत कपड़ा धोइबू?" हाथे छोड़ ली ही भौजी। कपड़ा धोई, फैलाई, ओकरे बाद हमरे मूड़े में पूरा तेल ओल लगाई के एकदम खूब बढ़िया से सारी वारी है, जुआ उआ देखी है अम्मा रे, हेरी वारी है, बड़ा नीक लाग अम्मा, भौजी छोटकी बहुत अच्छी है। हाँ बिटिया, तोहार छोटकी भौजी तो हइये है नीक। तोरे बड़की भौजी से जितना उम्मीद रखे रहन ना, वैसन कुछ भी नाई भे, कुछ भी। और जैसे नाई उम्मीद रहा, ते कुल संभारे बाटे। हाँ। ए अम्मा, लव मैरिज के खिलाफ रहिउ ना, हर लव मैरिज कोनो गलत नाई रहत है। अरे, 100 में 50 खराब होइहैं, 50 नीक मिलत हिन। और कौन गारंटी बा अरेंज वाले भी नीक मिलिहैं? ये देख ले तू अपने घर में आए ही अरेंज मैरिज वाली, कौन नीक हैं? का करत ही जब से आए हैं? कुछ नहीं, ऐसन कुछ भी नहीं रहत है अम्मा। अरेंज मैरिज, लव मैरिज में कोनो उ नहीं रहत है, दोनों में से कोनो न कोनो खराब निकल जात हिन। सही कहत है बिटिया, कोनो जरूरी ना बा अरेंज मैरिज वाले ही सही रहत हुए, उन्होंने खराब निकल जात हिन। और जैसे लव मैरिज वाले हिन, सब बदनाम हिन एक के वजह से, तो सभे थोड़ी ना जरूरी बा कि सभे खराब निकल जाई। हम बाबा हमरे आए बा, देखो कितने अच्छे से रहत ही, हम तो खुश है अपने छोटकी दुलहिन से। सासू अम्मा। हाँ पतोहिया बच्चा। ए अम्मा, इहे राई के तेल गरमाए के लइका आही, लाओ गोड़ा हाथ हम लगाए के सार दी अम्मा हो। आ दुलहिन परेशान हुआती हो, वैसे इतना काम बूत करत ही, थक जाती, ऊपर से आई हमार गोड़न तेल लगावे, रहे दिया ना लगाओ गाओ। ऐसे काहे बोलत ही अम्मा, जवन हमार फर्ज बा तवन हमें करे दिया ना, नहीं करेबू तो हमें अच्छा नहीं लागी, और कराई लेबू तो हमें बहुत अच्छा लागी अम्मा, हमें सुकून मिली, तार सेवा कई के तो सुकून मिले देना हमें, नहीं चाहती कि हमें सुकून मिले। ऐसन बात बाटे दुलहिन, तो आओ मीजो, मीज दियो, सुकून ले लियो। का दुलहिनिया, गाना वाना आवत है तोहरे? हाँ अम्मा, आवत है ना गाना हमरे। अरे तो भौजी सुनाओ ना, सुनाओ गाना। ठीक है तब सुना। ऊंची ऊंची बखरी। अंगने में सोवे मोरी मैया वसरवा बहिनिया, वसरवा बहिनिया हो, रानी चुरुर चुरुर बेनिया डोलै, सरम हमरे लागै, सरम हमरे लागई हो। रानी चुरुर चुरुर बेनिया डोलै, सरम मोहे लागै, सरम मोहे लागई हो। चिउ ची बकरी ससुर जी कै तबौ न बायर बहै, तबौ न बायर बहै हो। ऊँची ऊँची बखरी ससुर जी कै तबौ न बायर बहै, तबौ न बायर बहै हो। अरे तो पतोहिया बच्चा, एसी ओसी लगवाई देई। अरे ससुर जी आइ गइन, सासू अम्मा। का बुढ़ऊ बिचा मार टपक पड़ा, अतना अच्छा दुलहिन गाना सुनावत रही, बड़ा नीक लागत रहा। बस बनवारी क माई, गनवे सुनबू और सेवे करैबू कि पतोहिया के कुछ देबू लेबू? एक महीना के दिन ओराई गई है, दुलहिन बनावत ही, खियावत ही, तार सेवा पानी करत ही, लेकिन तोहरे नाई सूझा कि कुछ गढ़वाई के जेवर पात दे दी छोटकी दुलहिन के। अब वैसे तो शादी बियाह भय नहीं कि डाले ले पे चढ़े के मौका मिला हुए, चढ़ाई नहीं मौका मिला तो ऐसे तो दे दियो बनवाई का। ए बनवारी के बप्पा, तू तो हमरे मुँह के बात छीन लियो। हम बात करे वाली रहबे किहन तू से, इतने में अपना आइ गयो बोले। ए तो हम बोलत नाई है, खाली हम बनवाए के लइके आवत है सोनारे के दुकान से। ले ले बनवारी के अम्मा, ले पकड़ो, छोटकी दुलहिन के दियो कुल सर सामान, पहिने ओढ़े छोटका दुलहिन। अरे ससुर जी, ई कुल के का जरूरत रहा? हमें कुछ भी नहीं चाहिए, बस आप लोग कैसे प्यार दुलार बना रहे बस, और हमें कुछ नहीं चाहिए। अरे पतोहिया बच्चा, तहार जौन फर्ज बा तू करत बाटियो, हमार जौन फर्ज बा हमहू करे दियो। निकाल अम्मा निकाल, भौजी के दे, ये ऐसे ही मना करत ही कुल चीज। हाँ, का लेना देना चालू बाटे ह? छोड़ा दुलहिन, छोड़ा, गोड़ ओड़ छोड़ा। हलो, ले पकड़ो, हमरे तरफ से और बुढ़ऊ के तरफ से मुँह देखाई के तहारी गिफ्ट। ले दुलहिन, ले पकड़ो। ला सासू अम्मा, जब इतने प्यार से दिए थे तो नहीं मना करबै। छोटकी है घुट्टाई, हेला ताई हरिन सामान दे तो कुल। अरे जेठानी जी, ई का करती हो? ई कुल का करत है रे बड़की दुलहिनिया? बनाई का करत बाटी हो बुढ़ंचा? का हम करत हई? का करत बाटी? एक साल के ऊपर होई गए, हमें तो नाई दिहु मुँह देखावा में कुछ, हैं? अपने ही लाडली पतोहिया के हार, झुमका, झाला कुल गढ़ाई के दियत बाटी। ए बड़की दुलहिन, ई गलत करत बाटू। जौन जेकरे हक में बा ना, तौन तेका मिला। तोहरे तो शादी में डाले पे कुल चढ़ा रहा, ओका तो कुछ भी नहीं चढ़ाए रहन। तो मुँह देखौआ के हक में ऐसे नेक चार में हमरे सब दई दी था, तो एम्हा कौन बुराई बा? तू काहे छोड़त बाटू? काहे ना छोड़ी हा बुढ़ऊ? हैं? काहे ना छोड़ी? क्यों कहे रहा का कि इनसे कोर्ट मैरिज करे के? काहे नहीं बैंड बाजा बारात के साथे इन्हों शादी की है? हैं? तो हमार गलती बाटे? इन्हें मुँह देखावा में बूढ़ा कुल दिया तो बाटी, हमें दिए रही, हमहू लेबा। ई हमार हक हुआ, हमार। हमें ना दिए रही तो हम इसे छीन के लिए, छोड़ के लिए आपन हक। का होत बा अम्मा, काहे इतना शोर मचाए हो सब है? ए बेटवा, अभी तक हम कुछ बोलत नाहीं रहन, लेकिन आज तुमसे हम बोलत हई, काहे कि तहार मेहरारू बहुत ज्यादा ही अत कई दिहे बाटी। ये देख लो कितना परेशान करत ही। आज ई महीना दिन का ऊपर होई के छोटकी दुलहिन का आए है, बनावत ही, खियावत ही, माजत ही, धोवत ही, इतना सेवा सत्कार करत ही, और तनी भर ओका जेवर पात बनवाए के हमरे सब मुँह देखाई कत्थू में दई दिहन, तो तोहरे मेहरारू के कितना मरचा लाग। देखो ओकरे हाथे से छोड़ ली, छोड़, कहती हमार हक हुआ था, हम लिया बाय। काहे नहीं मरचा लागी, दुई अखिया ही करिहे तब, हैं? उनके उ छोटकी पतोहिया, पतोहिया होए, हम नाई होई, हमार हक नाई बनत है। ए मलकिन, तुहे नाई बोलत है, तेकरे मतलब ई नाई कि तू चाहे जौन करबू। हक कैसन बनत है तोहार? हक वाला काम किहे बाटू का? आज साल भर होई गे तुहाँ आए आए, एक गिलास पानी दिहु हमरे महतारी के अपने हाथे, हाँ, खाना बनाई के खियायु, तब सेवा सत्कार किहो जौन आए बाटू हक जमावे। अरे, कोनो बात समझ में नाई आवत है। एक बार नहीं, दुई बार नहीं, चार बार तुम्हें समझाए ना कि अच्छे से रहो, हमरे महतारी बाप का सेवा पानी करो, हमरे परिवार में घुल मिल के रहो, लेकिन तू नाई माने के तैयार बाटियो ना। आज तू बहुत ज्यादा अत करत बाटियो, अब बर्दाश्त के बाहर है। देख ना बेटवा, देख ना, ई केतना मन बढ़ही करत बाटी, हैं? पतोहे के हाथे से छोड़ ली छोड़, एन्हे डाले पे चढ़ाए नाई रहन, हैं? एनहु कायदे से रहती त एन्हे मुँह देखावा में हम ना देतन, लेकिन मुँह देखावा वाला काम की है ये, हैं? काव की है, पहले बताई दे, ये काव की है हमन के लिए, जौन एन्हे जुड़वाए रही, एन्हे कुल बनवाई के हम जेवर पात मुँह देखावा देखाई इनके दिए ले। ए बुढ़िया, चुप्पे रहना, जब खटियावा सुधा तुम्हें उल्टी दिया, ज्यादा पकड़ पकड़ करबू तब। बाबूजी हो, हटो तो तनी अगवा से। अरे मोरे मैया रे दादा। चुप मोटकी चुप, मैया दादा करबो ना तब बावला तौन मुखौन तुहा कचरी दिया भाई, समझियो? बहुत कपारे चढ़ के तांडव करत बाटियो, अब ना तोहार क्यों बर्दाश्त करी कुछ। बहुत बर्दाश्त किहन, बहुत बर्दाश्त किहन, लेकिन अब बस बहुत होई गए। छोटकी आए एक महीना होई गए, उहू के देखी देखा तू ना बदलियो कि हम बदली जाई, ओकरे खान होई जाई, वैसे जैसे बाटी वैसे हमहू रही। छोटकी का दांज धरत बाटी, दांज, छोटकी का करत बाटी, हाँ? ऊ छोटकी हमरे महतारी बाप के, हमरे बहिन के, सबके सेवा पानी करत ही, घर पूरा संभारे ही। तू संभारी है? कबो हमरे महतारी के गोड़े हाथे में तेल लगाई है, जौन आए बाटी, सर सामान छोरे वाली? सामान पहिनबू तू, सामान पहिने लायक बाटियो? चल, चल, तोका तोरे माई के लगे छोड़ के आवत ही, तोरे दादा माई के लगे। हमेशा, हमेशा के लिए हम ना रख पाइब तोका। अरे, ई का कहत हो जी? हम सुनत हूँ मोटका भैंसियो, केतना के तुहाँ झेली, हाँ, केतना के झेली? अब ना झेल पाई के, ना हमार बाप महतारी झेलिहैं, और ना हम झेल पाइब तुहाँ। जा वहीं अपने दादा माई के लगे, वहीं रहो मन बढ़ई से जितना रहे का बाटे। ए जी, तोरे गोड़े गिरी त हमें माफ कइ दिया। हमें हमरे नैयरे ना पठाओ, ना पठाओ, मैं मेरे नैयरे हम नहीं जाबे। नहीं, नहीं, तू जाओ, जा तू वहीं अपन मन बढ़ई, वहीं अपने माई दादा लगे देखाओ। हमरे घरे अब तोहार गुजर बसर ना होई। नहीं, नहीं जी, हमें माफ कइ दिया। हम अच्छा से रहबे, जैसे छोटकी रहती ना वैसे रहबे, वैसे। हमें माफ कइ दियो सब, हमें माफ कइ दियो जी। हमें हमरे नैयरे ना पठाओ, हम नहीं जाबे केहू के छोड़ के यहाँ से, हाँ। हम नहीं जाबे, हमें माफ कइ दियो। हमें हमरे गलती के एहसास होत बाटे, हम बहुत गलत किए ने, हमें ऐसा नहीं करे के चाही। हमें माफ कइ दियो जी, हमें माफ कइ दियो। मिली माफी फिर, चल, चल निकल, निकल हमरे घर से निकल। ए बड़े जने, ऐसे ना करो, ना करो। अब जेठानी जी माफी मांगत ही, अपने गलती के एहसास करत ही, कहत ही अब से गलती नहीं करबे, तो एक बार मौका दियो ना जेठ जी। अरे छोटकी, तू नाहीं जनतिउ, अबहिन तुहाँ महीना दिन भय आए, हमरे सब साल भर से झेलत हई, साल भर से। ई ना सुधरी उधरी, सुधरे के होत ना तो कब के सुधरी गए होत। हमरे सब रोज एक एक दिन सोची था कि आज सुधर जाई, बिहान सुधर जाई, लेकिन ऐसे करत करत साल भर होइ गए, ई ना सुधरी सुधरी और ना सुधरी। नहीं, नहीं, हम सही में कहत ही, हम सुधर जाबे। हम मानी तो गलती किए ना, हमें माफ कइ दो, वैसन गलती नहीं करबे। जैसे छोटकी रहती ना, वैसे रहबे, वैसे सासू अम्मा का खूब सेवा पानी करबे, खाना पानी बनाई के देबे, कबो शिकवा शिकायत का मौका नहीं देबे। एक बार मौका दई के तो देखो। ए बेटवा, जाए दे, इतना ना कठोर बना। मौका मांगत बाटी तो एक बार मौका दे दियो। आइंदा गलती करिहैं ना तो सभे लात मार के न धक्का मार के भगाई दिया जाए, इन्हें रखा थोड़ी ना जाई। का कहत है अम्मा, जैसन ते कहो वैसे करब। जाए दे बेटवा, माफ कइ दियो और मौका दे दियो एक बार। के जाने सुधर जा छोटकी के देखी देखा, वनहु ऐसे करे धरे अपन रहे अच्छे से। दे दे एक बार मौका, सबका देवे के चाही। दे दे एक बार मौका दे के देख लिया जाए, सुधर गई तो ठीक बा, ना सुधरी तो केउ ना इन्हें रोकी, इन्हें भेजी के रहा जाई। ठीक बाटे, अम्मा का कहे से तुहें माफ कइ दीत है, एक बार मौका दे दीत है। आइंदा जो कुछ उल्टा सीधा केहू का कुछ बोलियो और टाइम से ना उठियो, खा पानी काम बूत घर के ना किहो, तो फिर देख लियो तहारे हम का करब। नहीं जी, खूब अच्छे से रहबे, दोनों देवरान जेठान मिलके घर परिवार पूरा अच्छे से संभाल के लेके चलबे, कबो गलती नहीं करबे, नहीं करबे गलती। चलो ठीक बाटे, मौका दीत है, गलती ना करो तब तुहें हम समझी कि हाँ सुधर गयो तू।